कहो कान्हा भाई, काहे बड़ा उदास है? बोला जिन, दिमाग बहुत है खराब। का? ना सारी गुस्सा आज भाई तोहरे ऊपर उतारब, बताइ देत ही। ले ठीक है, ना बोला। हाँ, जिन बोला, शांति से चला बस। मास्टर, ए मास्टर, आज दिमाग बहुत खराब है मास्टर हमार। ई बतावा, गाँव का अपने का नाव है? लिखा हो का हियाँ? गाँव का नाव है अपने रेवरिहा। रेवरिहा। रेवरिहा है ना? लेकिन ई गूगल जौन है खेरिया काहे के दिखावत है यार? हमार जितना रिश्तेदार है ना, केउ पहुँच ना पावत है। ई गूगल मैप उनका खेरिया खेरिया बतावत, रेवरिया पउबे नहीं करते। तोहरे की नाहीं दिमागी बैठा रहे भैया। रेवा का यहाँ से जोड़ देहेन एका, तो ई ख बन गया, खे, तो खेरिया होइ गया। तो ई बतावा, एके निवाकरण का हुआ है? निवाकरण नहीं भैया, ओका निराकरण कहा थे। अरे, उहे जौन कहा थी। हाँ, तो एके बतावा। निराकरण ई बा, तोहका जाए के परे अमेरिका, गूगल कंपनी, जाने? और अगर जाया ना, जौन अपने बगलिए पूरे परमेश्वर है ना, तब ओमा PURE पूरे लिखा है ना, एका हिंदी में प्योर लिख के आवत है। तो अपने बगली ग्राम सभा है, उहो सही कराए देहा। जा तो भैया, चला जाए जिलवा पे, डीएम साहब के लगा, और जहाँ जहाँ गड़बड़ हो, कुल चिट्ठा ले जाए, कुल का सही कराए देहा। जा। अब दिमाग को सही है जो चला, अमेरिका की तैयारी करा। तो का कहे रहे तुम बोला? ए भैया। सारी गुस्सा भाई उतार दे तोरे ऊपर। जा, जा, यहाँ क्या बैठ के पढ़ो, जा। अपना काम कर। आओ, आओ।